ए बाओ, बहिनी बिच्चा ले जा, तोहार भतार पे बेटवा पूत हमार रही, सुक्खा रोटी खात है, आधी रोटिया जाइत बहिनी, कुछ खाए भी दू हो, दाई दलाए बहिनी। सब जनी एक रोज रोज पहुँची रहा जब जाबू। तोहार बेटवा पूत भतार कुल हमार रही बहिनी, दाई आधी रोटिया दे दे, पनिया दे तू पिए भी दे, आधी रोटिया, बहुत दिना भूख आ नहीं, बहुत भूख लगी बा। कोई दे दखा भी दू कुछ होई ते लिया के। हाँ, रोज तू सन पहुँचिन रह जाऊ तो कैसन देबे करब कि हमरा इतना मार बाढ़ बदे। बहिनी, तार लड़का भतार सब हमार रही, खाबू कमाबू अच्छे से रहबू बहिनी, कुछ दाई दाम के खाए भी दू। रात हम सर कमात खाते जानू नहीं। बहिनी, कुछ दाई दे, कुकुर आवत रहन तब डंडा पाए लइका, बहिनी, दाई दे कुछ। तो इतनी बड़ी शरीर तुम भीख मांगत हो, किथा ला हो? बहिनी, दाई दे कुछ खाए भी तब बताई हम काहे भिखिया मांगत है। बहिनी, दाई दे अच्छी कुछ, कुछ दाई दे बहिनी, अच्छी खाए के रोटिया ओटिया ले आवा बनाए अबू कुछ दाई दे। रहू लंबा रच के रहा जानू, लेकिन बहिनी, अच्छी के लियावा कुछ दाई दे, हम बैठा था लियावा अच्छी कुछ दाई दे। लेके आवत है। कुकुर उकुर ना आई ने बहिनी, काट लेथन कुल झौरावत हन। ऐसा ना हो तो कुकुर तो कटबे करी। बहिनी, अच्छा लुगवा उगवा हो, एक आखी दे पहन ले, फाटी गई भी, कहिए वही पहने है। हमरा लुगा ना आवे, हम ना देबै। बहिनी, दाई, तार बतार सुख सलामत रहे। बहुत बा है। दाई, अच्छा रखी रखी है, दाई, रखे, हम लेके आती रोटी। दाई, दा, बहुत चमक धमक दिखात है तू, हमें लागत बहुत बड़वार घरे खऊ का। कुछ मिल जाता है खाए पिए के, एक घरे गए चौरई दे दे, नहीं तो ना लाई है खाए, पेट पिराई लगा, पेटवा हमार भरी ना, गुरगुर, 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 गुरगुर का। बहिनी, दाई दा। जा बहिनी, जा। दाई दा, दाई दा। अरे, मोरी माई रे। ऐसन खासे ना, आज ना कबो आखिर नाई देखे है। अरे, तो भैया खाए, वो किलो, वो छी, छी, कन्नी कैसन खात है? कबो खाए हो ना रहो का तू? ना, बहिनी, काऊ गुना भूखे को, चावल देखन, चावल। पानी लग जा। पानी नहीं ना लेके चल तू, कहा तू? बहिनी, पानी कहाँ पावा? बहिनी, पानी आज के दाया बहुत सा पियास लागल बा, दाई जा। ले, ओहरे रख के करे, जानू ना। बहिनी, छूत ना लग जाए, बहिनी। पहिले तू हमें बतावे, इतनी बड़ी तू शरीर लइके लड़की के जात काहे तू मांगत हऊ? बहिनी, अबे अच्छी खाए होई त तोहे अपन प्यार भरी दुख भरी कहानियां बताई, रुकी अच्छी खाए ले दे। खाए ले दे। काम धंधा कर, अपने घरे दुआरे ना, का मांगत हऊ तू? वैसे ही मार दिन आई के बहिनी, घर में ना रह पाए, कहाँ जाई बतावे। अब यही बा है, भैंसियन मतिन छुट्टू बार धरस, खाई मांगी, खाई करी, और का करी, दूसरा दूसरा दुआर जब दुई रहिया मारी, यहीं गरिया, यहीं फिर मांगत मांगत देत हिन। और तू लुगा उगा पहने कत्तस भाग उगा का? कहाँ से भागा बहिनी, का बताई तोहें। अच्छा, खाई ले तब बताई ना, भूखवा बहुत है। पहले बताओ तब खाई ले, पहले बताई ले। बकावा खो, बहू की, हाँ। खाए हो गए, कब बकाओ? मीठा उठा हो, कुछ दाई अच्छी खाए ले, पनिया दे दा, दाई दे बहिनी अच्छी को होता। पहले तू बता, बहिनी अच्छी दाई दा। आ, काई छू तोरे रखे हाथ करे, छू लीन है तब से। बहिनी अच्छी दाई दा, अच्छी दाई दा, तू बरबार, बरबार, बरबार आदमी, वो मीठा उठा हो, अच्छी दे दा, कुछ खाए वाले बहिनी। पहले ही हमें बता, तू घरे से भाग हो ना? दा बहिनी, हम अपन बताई ना, घरे से भाग ना है तो अब अपन प्यार भरी कहानी दुख भरी बताई के था, भाग चिक पनिया दे दे, जा। अबे पानी दे, पहले तू बतावा। चिक दे दे। हम जान नहीं मांगती ना तू। पियास लगी बच्ची, दे दे। खाए ला जाबो, लपस चल दे जाबो। अच्छी दे दे बहिनी, आओ तोरे गोरवा की अच्छी दे दे। गोर मत गिर हमारे, अच्छी दे दे कुछ। अरे रहा। कुछ दे दे, चिक पनिया दे। अच्छा मीठा भाई ले आना पानी। अच्छा बहिनी पानी, जा मीठा पनिया दे दे, चिक पी ले। दे दे बहिनी पनिया। पहले तू हमें बता, हम देबै तोहके। बहिनी हम बता था, चिक पनिया दे दे पी ले। सोचत हूँ हम घरे में चली जाए, मेरे ऊपर कुछ कह दे जा तब? नाहीं बहिनी, हम कुछ, नाहीं बहिनी, हम कुछ ना करबै, हम मम्मी नाहीं बहिनी, चिक पनिया दे, बहुत तेज पियास लगी बहिनी। तू दे दे बहिनी, दे दे पनिया दे, पानी। अरे तू सही कैसन हो? बड़ी अथाई हउ का? चला तोहर संग तो बहुत देखे है, जानू ना। का बहिनी, हम का कर, चिक दे दे कुछ खाए खोए के ते। का दे दे आई? अब हम घरे में जाब, हमरे ऊपर कुछ कर, तोहर संग तो यहाँ हम बहुत देखे है, अब हम मंतर फंतर मार देबो, हमके कुछ कर देबो, तो हमरे घरे में से उठाए ले जाबो। अरे बहिनी, मम्मी के ना ले, इसके कुछ खा ले, चला, अरे, अरे, करा। जाई नहीं का, हमरा गाँव में एक जनी आ रहे ना, ऐसे कह के। अरे, तो गोड़वा गिरे से। ए, गोड़ा मत गिरे, गोड़ा मत गिरे, गोड़ा मत गिरे। आज के कुछ ले आओ। सोचो तो हम घरे में जाए, हमरे ऊपर कुछ कह दे, सोना चांदी पहने, हमार निकाल ले चली जाबू तब। नहीं, ना ले जा बहिनी, मम्मी के ना है बहिनी, हमके कुछ दया खाए पी, सब अपन दुख भरी कहानी बताए, वो मम्मी के ना है। हाँ, बैठी रह, हम लइके आते, मेरे घर बोली आऊंगा अब लेके। हाँ, अच्छा, पानी से कुछ भी मीठा सीठा कुछ दे दे, खाए भी दे, रोटी सोटी और ये भूख मंगइन बा है हमेशा। दे दे। जब से बैठी गचर गचर खाता है। दे दे बहनी, बहुत मोट के हो तू देखात हो। खाई डलबू का हमें? नहीं बहनी, हम दुबराए के मोट रहे, बढ़िया बा, मोटाई ने। बैठी रह, आवत है लइके। जाए, बड़ी घमंडी लखात मेहरारुआ, पलगदरी अस बा, बड़ी घमंडी बा है। मन त करता है धई खुमुच दे के का खने रिरिये टूटी जाए, मगर जाए दे, हमसे का मतलब बा, हमें देत बा है, खात पियत है, हमके काम चली अपने दूसर दुआर देखी खाए पी के, चाहे जैसन होए। बहिनी जाए दे, चाहे जैसन होए, लियावत देखी देत है कि नाहीं। का झाँकत हो? झाँकत ना रे, देखत रहे, आवत है ना, दे दा। अरे मुनी माई दे। झाँकत रहे ना मेरे घर। जात है ना अब। अरे अपन बात ये बताबू ना का? किधर भाग के आए हो, पहले बतावा। लड़की जात है के लुगा उगा पहिने हऊ। कहाँ तू भगियो का कत्तो? तू क्यों बताओ का ना, क्यों नहीं, आवत ना है? बताई, बतावा। माँ बतिया इतना लंबा बा है। अरे, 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 तो बतावा ना, इतनी बड़ी लंबा बात बताऊ बतिया। का बताई, जान तू? बैठे तब बता थे, बैठे। हाँ, हम बैठे थे, बतावा। पहले ना, हम ऐसी पत्थर के रहे ना, हाँ। तब एक लड़के हम जानू बहनी। हाँ, छुआ मत, बतावा। लंबा ही हो। जैसे हम बाहर ने टिटिरिया तैसे रहे ना, बहुत अच्छी लागत रखी, लड़का हमसे प्यार करत रहा ना, तब ना बिचवा में हमार शादी ओसी पड़ गई ना, हाँ। हम ऐसे भाई सस होइ गए हैं, जानू ना। तो ऊपर चढ़िए वो का हम बतावत है, ऐसे भाई सस होइ गए, 10 मनई जगह अकेले ले चली, भाई दो मत, दो मत, का करी ना, हमार बियाह पारी रही ना, बियाह होत रही ना, लड़कवा ना, उनके देखे से ना उ ना मराए ना दूसरे लड़के के बैठाए के अपना भाग गवा। का करी तब हम उही से बियाह करी, हम दूसरे से करी ना, हम वहाँ से भाग गए। हाँ, बहिनी। ना, देखी तो ना, जाइए नाती कम मोटकू के ना, करियऊ के कहनी नगद के मिलत है। हम इतनी गोर के रहे, केवल आज उनकर जाति मार इतना खराब शरीर हो गया बाहर। हमें छोड़ मरे में भाग गए, हम भाग गए। अब हम अपने घरे जाए लायक ना है, जो घर भाग गए भाई, कैसे जाबे, मुँह लगा उसकी बकावा को। अगर ये खाए, हम मोटाए गए रहे तो काम दुबराइत न का, बैठ के गए रहे, तुरंत 2 महीना बैठ के खा ले ना भाई। एक ही आए रहा भीख मंगा की लवंडा रहा। उहई रहा, आए रहा। हम ना आए रहे, हम ना आए रहे, माँ, मम्मा ना आए रहे, हम सबे, माँ देवरनिया रही। उ बतावत रही। का कहाँ बहनी नान से आए रहे, हम भीख मांगा लगन। कहत रही लड़कवा थवा में से भाग रहा, शायद मड़वा उड़वा में से भाग रहा का। जानो? हाँ। अच्छा, उ लड़कवा गाना ना सुना, तुहू गाना ना सुना, तोहरे आवत ही गाना ना। माँ देवरनिया बतात रही, खाई बड़ा बढ़िया गाना ना गावत रहा। मेरे गाना आता सुनाई? सुनावा। सुनाई ना, दहिजरू नतिक सुनाई। सुनावा। जानू सुनाई बहनी। सुनाउबू की सुनाओ, सुना रटे हो, सुनावत के मौत सुन ले। माँ देवरनिया बतात रही, काहे बहुत बढ़िया गनवा गावत रहा। सुनावत है, अच्छा। दुल्हा, दुल्हा मरई में से भागई, आपन बहिन लियाई के भागई, बहिनी लाई लेबू का, बहिनी गट्टा लेबू का, हम त मोटकी के छोड़ के आई है। एक ही बढ़िया भिखरिया रहा गावत रहा। अरे अंशी बढ़िया हम गाँव सुना पहले तू हमार। सुनावा। अरे दुल्हा मरई में से भागल, आपन बहिन लियाई के भागल, बहिनी लाई लेबू का, बहिनी गट्टा लेबू का, दीदी एक ही दुई ठी घरवा में से रोटिया देबू का, दाई दा बहिनी, दाई दा तुके। एक ही दुई ठी रोटिया दाई दे, तूने तनी मोट के शरीर, तनी मोट के लइका का करबू? रहा, बढ़िया बढ़िया गाना गावत रहा, जानो। तू झूठमाई भौजी आऊ आऊ बहिन करे हऊ, तू तो देखे में इतनी मोट के हऊ, गोर के हऊ, तू मगर बहुत घमंडी हऊ। राहे तू हमें घमंडी। आई हऊ। कब्बे तोहे गाना सुनात है, भिखमंगी बैठाई, तू गाना सुनात गाना हऊ। सुना दू, गत के गाना ना सुनाऊ है। बढ़िया गाना सुनाई, सुनबू? सुनावा। अरे, अरे, कवन गाना सुनावा तो सुनाई? चार ठी देबै हम, सुनावा। का चार ठी रोटी देबू? हम तोके चार रोटी देबै, तब सुनावा। अच्छा रुकी रे, सुनावत है। अरे, कवन सुनाबू? अरे बहनी, हमरे बोलिए फोन तो ही बैठी रहे, हम आवत है। जात है। बहन जा गयन तो हमरे कुछ आवत जात ना बा है, ऐसे अंडर बंड गाना सुना देबै। हमें दू चार रोटी मिल जाए खाए पिए के, महूँ चलब दूसरे दुआरे, ना तो पेट भर जाए, यहीं चार रोटी खाए चली जाबे। अगर ना देही, आई यहीं बैठी, दू चार गाना ऐसे आलतू फालतू और सुनावत रहबे, हमें खाए पिए के मिल जाए, हम अपने दूसर दुआर देखब। मका बा, मेहररुआ मोटकी बहुत घमंडी बा, बहुत मोट बा, पलगत रही जैसन, बहुत घमंडी बा है। देत ना है ना, जान, जान नहीं, हमें देत ना है, कायदे से देही के ना देख सके, गाना सुन के ना देही ना, बहुत कुछ कहबे मोटका के, बड़ी घमंडी बा। जाए बहिनी, कैसे छोड़ा, दू चार रोटी ऐसे मिल जाए, आवे दू चार गाना और सुनाई देबे। कुकुर उकुर ना आवे, बैठी है डंडा उंडा लेके। आवत हिन कि नाहीं, कब आवत हिन, कब्बे को लियान हिन, पता नाहीं का करत हैं। कहाँ गई रहो बहिनी? फोन आइ रहा। अरे रोटिया मैं नाहीं देहू, दे देबू का? एक अखियो गाना सुनाबू? अच्छा सुनावत है ना, डटबू त ना, ना सुनाई? नाहीं सुनाओ। बहुत मस्त गाना बा। सुनावा। देवरा रोज दारू पियाता, देवरा दीदी के ढूढ़ी चाटाता। काहे तू हमरा देवरा कहत हऊ? अरे बहिनी, तोहे इतना गुस्सा लगा, तोहार देवरा से कोनो चक्कर ओक्कर त नाहीं बा, है? ज्यादा बोलबू का तू? तुम्हार बैठी रहा हमरे दुआर। तोहे नेवल लागत है देवरवा बिकता है, हम सोची तोहार देवरवा से कोनो चक्कर ओक्कर बा का? ज्यादा बोलत है तो क्या रे? हाँ? बोलबी ज्यादा? तू कहू गाना सुनत तब कथे ना, देवरा रोज दारू पियाता, देवर दीदी को तो ढूढ़ी चाटाता। दिमाग मत खराब करू हमार, नहीं तो भाना ही झुटिया ऊपर ऊपर हम मारब। बहिनी मारे वाली जिन, तू कहू गावे, हम सोची तारे देवरा आवाज तेज करी। मम्मी फोन करे बा। हाँ मम्मी, पा लागी। खुश रह बिटिया। और? और ठीक बा, देखो भीख मांगे निकली है बिटिया, फिर संभार के ओहन भीख मांगत हिन। तू घरे मोली आबो, तोहन जवन रहे मंतर खंतर मार देती, हाँ? अरे मम्मी, और पहले बताए होती रही, हमरे खिया एक खिया एक बैठी कब्बई। जवन रहे है, लेके चल। अरे हे दीदी, हे दीदी, हे दीदी, हे बहिनी कुछ दाई दे, हे चार रोटी का दाई दे, हे बहिनी केवड़िया खोला हो, कह रहा दूरी रोटी का दे के दाई दे, हे बहिनी इतना गाना सुनू, एक रोटिया नाई दू, हे बहिनी दाई दे कुछ, हे बहिनी दाई दे। हे बहिनी, चार ठी गनवा चिल्लिन, कहीं रोटी दे कमाई, एक रोटिया नाई दिन बहिनी, दाई दा, तार बतार पूत अमर रही, दाई दा, हे बहिनी, दाई दा। बहिनी, तू चार ठी गाना सुनू, हमें कुछ दिउ ना, अबला हम गए होते दूध। अबला बहिनी, हम गए होते दूसर दुआर देखे होती, कन्नी कितना पाया थी बहिनी, दाई दा, एक रोटिया दाई दा। चली जा अपने घर से, मेरा घर कुछ मत जा। बहिनी, ऐसे न जन मेहरारू होइ गई हैं, पूछे भाई जिनकरा कुछ देती नाई, खाए पिए भी दू जात है, देखी दूसर दुआर।